लड़किया के बाऊ के चोटिया लग गए बाटे हो। अरे मोरी मैया हो। का हो दुलहिन, काहे रोवत बाटू? का भय बनवारी के? काहे लेटा बाटेन? अरे बाबा, ई तो सुखी के बाऊ के एक्सीडेंट होइ गइल बाटे। अरे बाबा हो। चुप रहा बच्चा, चुप रहा, रोवा जिन। चला, चला, इनका ले चला, चला दिखाई, डॉक्टर के यहाँ ले चला। चला, हम बला के ले आवत ही। कहाँ बा सुखिया? हाँ? अरे हमार ललका बहिनी हो, अब हम कैसे काव करी? सुखी के बाऊ के एक्सीडेंट होइ गइल बाटे। अरे दीदी, रोवा जिन दीदी, एक्सीडेंट होइ गइल बाटे। चला इनका ले चला दिखाई जाई अस्पताले में। चला लिया, चला चली जाए। अरे सुखी, तोहरे बाऊ के एक्सीडेंट होइ गयो भैया। आवा जल्दी से, इनका ले चला अस्पताल में भर्ती करावा, जल्दी आवा। ए माई, बाऊ का एक्सीडेंटवा कैसे भय है? हैं? कहाँ गए रहेन रतिया के? का करे? अबे कब से देखत है ई रोवत बाटे। काका तोहू राजू पूरा बुजुर्ग होई के कब से देखत है, हम उठ ना पावत है यहाँ से, बोल ना पावत रहे सही से, कैसे हिम्मत बना के बोल पावत है? अरे डॉक्टर वॉक्टर बुलाए होता, हमें देखे ताके होते हैं। तोहू एक ठे सिर्फ फर्जीवाड़ा वाला काम करत है, बतावा। ए, इतना बुजुर्ग होई के आदमी डॉक्टर बुलाए दे होते, कहो काका। हैं? आ सुखी ससुर तू, तोहका रोज हम टाफी बिस्कुट लावत रहे, आज हमारे चोट लगत पूछत है कैसे एक्सीडेंटवा होइए? हैं? जाओ डॉक्टर बुला के लेके आओ, हमरे डोले भर के हिम्मत ना बाटे। हम नाई ते गाड़ी मंगाओ, हम लेके चल डॉक्टर के हैं। ठीक बाटे बाबू, हम जाते ही बुला के लेके आई थे डॉक्टर साहब के। का हो बनवारी भैया, कैसे तोहर चोट लग गए? हैं? लागत त बा राजू तोहरे बहुत कस के चोट लग गए बाटे। तोहार गोड़वो ओड़वो कुल फ्रैक्चर दिखात बा हम्मे। हैं? कहाँ रहा रतिया में? कहाँ से लौटा रहा? हैं? इतने जल्दी, कितने जल्दी में रहा भैया तोहार एक्सीडेंट होइ गए? अच्छा। ऐसे न काका न, इनका अब ले चला अस्पताल में, वहीं इनकर देखभाल होई और जांच वाँच इनकर होई, इनके कहाँ कहाँ चोट लाग बाटे। ठीक बा काका? ठीक बा डॉक्टर साहब, चला लेके चला इनका अस्पताल में, लेके चलत हई। चला, आप चला, हम से बावत हई।